सुघर सुंदर मुंदर शरीर एकदम से जरी जाती बा, एकदम से नाश होइ गइली हमरे शरीर के। जब से हम आयल बाटी बहिनी लोगन नैहरे से ससुरे में, कहियो हमरे नसीब में सुख लिखले ना है। हट, हट, चल, दाएं, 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 बाएं, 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 बाएं। इहे अलुआ खेत जोत के बरधन के ले चलत ही घरे बांध के तब जा फेशियल करवावे। जब कामे का घाटी आई तब दहिजरा पूत एकर जंघा जाए, जा सहरे भागी जाई काम करे के मारे खेते मन के। अब का करी, हमरे दू ठी केची पेचा है, उन्हन खातिर हमें करही के परी खेतिया। थोड़ी मटर वटर बोए देब, आलू बोए देब, ताकि हमार लड़िकवा वही खेतवा में नोचे चोथे खाए, नहीं दूसरे खेतवा में टुकुर टुकुर तकिहैं। हट, हट, हट। आ हमारो फायदा होइ जाई, अपने खेतवा में बोए रह, दूसरे खेतवा में से नोच के ले जा, तबो ना केहू जान पाई। कहि देब हम ना बोए है का, यही कुल के मारे ज्यादा बोअत है हो दीदी बहिनी लोगन। हेलो, हाँ, झिनकुआ पप्पा, का फोन कइला? लौड़ू पूते, नहीं तै काम करे परे भाग जाबा सहरे, तो फोन करबा सहरे से जाए के। हाँ, पैसा तो जरूरत ही है, कमाए तो जाही परी रहा, हम कह करत बाटी कइ लेबे। 5000 हमरे खाता में लगाइ दिहा, जाब आज हम फेशियल करवावे। कमवा करत करत हम करिया होइ जात बाटी, जनते बाटे अपने पड़ोसवा में बियाह बा, तनकी फेशियलवा करवाइ ले, तनकी गोर ओर हमहू लगे लगब। तू झिनकुआ पप्पा खर्चा करे के मारे हरदम हमें कहबा कि वैसे त निकला गईली, सोचल देवे के नहीं परी कुछ। चला ठीक है, रखा, हम अबहिन जोतत बाटी। एक बार हेवर घुमाइ ले तब जात बाटी अब जोत के। चलत है अपन गाना गाए गाए जौन जोतत तनकी सराय जाई, कब बनई से वैसे जोतत बाटी, अकेले निक ना लगत बा। आज ललकियो भतरा काटी दखिनहियो ना देखाई देती हैं। वगैरह बड़की जिज्जी के आगे पीछे घूमती रहे निकुल, इतनी बेर ना कहती चली तनकी बड़की जिज्जी कमवा करवाई ली। जानत हो बहिनी लोग, जब हम पातर का रहनी नहीं ना, तो हम खूब कमवा छटक छटक कई लेत रहनी। हमरे काम करे आनी और तनकी दहिया भारी होइ गइल ना, कमवा करे में दिक्कत ही होले। गौना कराई के बलम मोरा अढ़िया ढोवे हो राम, केतना बताई ए बिरनू दुखवा सासतिया। गौना कराई के बलम मोरा अढ़िया ढोवे हो राम, केतना बताई ए बिरनू दुखवा सासतिया। अरे ललकी, तै कब आइ गइली? अरे मनसायन कइ देहली अवतै। जियरा जुड़ाइ गेले ललकी हमार। का हो हमार बड़की जिज्जी, हरदम तू हमार मजा लेत रहेलू। हम सोचनी हमार बड़की जिज्जी अकेले गाँव दिन चली, हम पुराई देई। ठीक है ललकी, आइ गइली। हम कब्बने से सोचत रहनी, हम तोके याद करत रहनी, हमें तंजो खेतवा में निक ना लगत रहल बगैर अपने ललकी के। गावा हो हमार बड़की जिज्जी, हम पुरवत हई। झुलनी के छैया बलम दुपहरिया मनाएला हो। झुलनी के छैया बलम दुपहरिया मनाएला हो। अब जोत उठल, अब लइके चली बैलन के घरे, अब इन्हें के खिया पिया दे, भुखाए कुल गयल हयन। अति काम से आल है हो हमार बड़की जिज्जी तोहरे लागा। अब हमरे समझिए में आवत ई काहे भतरा काटी आई लाली हमरे सथवा गानवा गावे। ई बगैर कौनो मतलब खातिर, बगैर कौनो काम खातिर कौनो काम ना कर सकती ललकी, बहुते मतलबी है। बोला ललकी, कौन काम है? एकदम से देहिया हुइया टूटे लगा, एकदम बत्था लगल, गोड़ा वोड़ा अंगरे लगल, इतना जोते के परल है। बोल त बोल, का कहत रहली, बोल। ये हो हमार बड़की जिज्जी, अपन सड़वा दे दे तू ना, हमहू ले जाई जोत लेत। का रे ललकी भतार काटी, हमरे बैलवन के त साँड़ खाती, हमार बैलवा साँड़ है कि बैला है नोन्हनी? उहे हो हमार बड़की जिज्जी, दे दे आए, तनकी हमहू अपन अलुआ हवा खेतवा जोति लेइत। अब देत बाटी भतरा काटो, अपन बैला तुह देबे। बहुत मेहनत से बैलवन के जियावे के पड़ाला, तहु जियाई लेठी बैलवा, कहानी नहीं अठी तय जियाई लेठी, हम जियाई ले कहलू है कि अरे हमार बड़की जिज्जी, हमरे बस का ना बाय। आ जब तोरे बस का ना त का करे आई बाटी हमार बैला मांग के जोते, हम दे ना सकिला अपन बैला। तू जाने हमार बड़की जिज्जी नाराज होइ जालू, जानती है हमरे बांधे के ठकान ना, नहीं त हम जियाई लेत, दुई ठिका चार ठे जियाई लेत हो हमार बड़की जिज्जी। हम अपन बैला तब्बे देब जब त हमें 200 रुपया देबी तब देब अपन बैला। 200 लेबू हो हमार बड़की जिज्जी, हम तोहर कमवा करवाइला, आ तुहे बैला तनकी देवे पड़ गल तो 200 रुपया लेबू। हम का ना करवाइल, हमहू तोहर कमवा करवाइला, जहाँ जाए के रहाला लिया के आई जाइला। चलो अच्छा, 200 ना देबी, 125 रुपया दे दीहे। अब बतावा हमार बड़की जिज्जी, कै रुपया लेबू? हमरे कटैया चढ़ के आई है हमसे मारी करे, मारी कह के हमार बैला लाई जाबी। बैलवा का खर्चा खोराकी लगैले, तब बैलवा एवन खेतवा में जोते, ऐसे ना जोते होते, उन्हें सिखावे के पड़ाला, पढ़ावे के पड़ाला, तब जाए के समझ पावे न दाएं दाएं बाएं बाएं। ठीक, अच्छा हमार बड़की जिज्जी, 100 रुपया ना 50 रुपया ले लिया, आ तुहे एक भक्कू भूसा दे देबे बैलवन के खियावे खातिर हो हमार बड़की जिज्जी। लाई जे तब हमार बैला जोत लेता है तो बड़ी निक्का है ललकी, ता तो छोटा छोटा बात पे गुस्सा देवाई देली। बहिनी लोगन, हमार बड़ा फायदा होइ जाई। एक भक्कू भूसा दिए, कम से कम 500 रुपया का भूसा रही, 50 ठी रुपया वो दिए। एतनी बार भूसवा दीदी बहिनी लोगन ऊ महंगाई गयल बा, एकदम जानवर पाला बड़ा मुश्किल होइ गयल बा। 1000 रुपया कुंटल भूसा बिकत बा। लाई जो जोति ले ललकी, अब हमरे बस का ना बैला वैला पालब बा, हमहू बेची देबे एन्हन के, बेचवइया हैं एन्हन के, जब बेच देई। अब तो नयका मेल के ट्रैक्टर निकरल बा, वही नयका मेल ट्रैक्टरे से जोतवाइबे। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।